पंडित जी। अरे क्या बच्चा? पंडित जी। अरे बता बाबू। अरे पंडित जी। बताओ ना, मारेंगे तो उल्ट जाओगे तो, समझ लो। पंडित जी, बिहाव लाग के सब छूट जाता। बिहाव लग के तुम्हारा छूट जाता है? कोई बात नहीं, हम तुम्हारा बिहाव कराऊंगा। तो बच्चा, मुझे पता तुम्हारा बिहाव क्यों नहीं होता है, मैं जानता हूँ। तो उसके लिए तुमको एक यज्ञ करना पड़ेगा। और कौन सा है? तो यज्ञ हम आज ही शुरू कर दे रहे हैं। तो हम जैसा जैसा बोलूंगा वैसे तुमको बोलना है। तो ये यज्ञ शुरू करें? तो यज्ञ शुरू करें? यज्ञ शुरू करें बच्चा? यज्ञ शुरू करें बच्चा? हमसे तुम मजाक कर रहे हो? हमसे तुम मजाक कर रहे हो? अरे हम पंडित जी न हरे। अरे हम पंडित जी हैं न रे। अरे तुम बच्चा हो। अरे तुम बच्चा हो। हम बच्चा हैं। हम बच्चा हैं। अरे हम पंडित जी न हरे। अरे हम पंडित जी न हरे। अरे बिहाव तुम्हरे करे के बा हो। अरे बिहाव तुम्हारे करे के बा हो। अरे बिहाव हमारा हो गया भैया। अरे बिहाव हमारा हो गया है भैया। अरे तब यहाँ क्या करने आए हो, बिहाव हो गया तो? तब यहाँ क्या करने आए हो, बिहाव हो गया है तो? अरे बिहाव तुम्हारा करना है बाबू। तुम्हारा बिहाव करना है बाबू। अरे तो बच्चा मंत्र शुरू करें? अरे तो बच्चा मंत्र शुरू करें? अरे यार, तो हम पंडित जी, हम शुरू करें कि तुम शुरू करेंगे यार? अरे हम पंडित जी हैं, हम मंत्र शुरू करबे कि तुम शुरू करिहो? यार कौन यार आफत पर के जजमान सारे के हैं। बच्चा, अगर तुमका मंत्र शुरू करावे हो तो बताए तो शुरू करी, नहीं तुम चुप्पे निकल लो यहाँ से। बच्चा, मंत्र शुरू करावे हो तो शुरू करो, या तो चुप्पे निकल लो यहाँ से। अरे बिहाव तुम्हार करे के भैया, हमार नाय करे के। बिहाव तुम्हार करे के भैया, हमार करे के? अरे हमार बिहाव तो होई गवा, हम कई बिहाव करब यार? अरे हमार बिहाव होई गवा है, कई बिहाव करब यार? अरे यार, तो मने मंत्र ना शुरू करी, बताओ। अरे तो मंत्र ना शुरू करी, बताओ। तब यहाँ का करे आए हो, ना शुरू करा रहे हो तो? तब यहाँ का करे आए रहो? अरे हम कहाँ आए, हम तो अरे हम कहाँ आए हन? अरे यार, मने बिहाव ना करई हो। अरे मने बिहाव ना करई हो। लौड़े में बिहाव करे के। No, no, no.